हमें तो लूट लिया मिलके ससुराल वालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने। हमें तो लूट लिया मिलके ससुराल वालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने। कैसन हो श्रेयांश के पापा, बहुत खुश बाटे, कौनो बात बा का? अरे हमार खुशी तोहके बर्दाश्त नाहीं होत बा का? नाही, ऐसन कौनो बात नाही बा। अच्छा, ई सूट बड़ा बढ़िया, साड़ी बड़ा बढ़िया लिया है ई। हाँ। का हो श्रेयांश के पापा, बहुत खुश बाटे? हमार खुशी तोहके बर्दाश्त नाहीं होत बा का? नाही, ऐसन कौनो बात ना है। ई सड़िया कहाँ से लियाऊ हो? बहुत नीक बा ना ई सड़िया? अरे नाही, बहुत ही खराब बा, एकदम इतना खराब, बहुत ही खराब बा, का कही? आज सुबेरे सुबेरे पी लिहे का फिर तू? नाही, ऐसन कौनो बात नाही है। जाओ जिन, देखाओ जिन सामान आने बदे, दुकान कपड़ा लेवे बदे। बहुते बेकार सामान देत हो। फिर तू दारू पी लिहे? का करी हो श्रेयांश के मम्मी, हम हमेशा मन नहीं मानत है दारू पिए के। तोहे हम उपाय बताए रहे दारू छोड़े ना, लड़कियन के बारे में सोचा, लड़कियन के भविष्य के बारे में सोचा। अरे वही तो सोच के तो हम पीबे करीले। अहे। का बताई तोहसे हम, जब सोची थे तो रूह काँप जात है। लड़कियन सारे एको शकल, दोनों लड़के हम एको शकल मिलबे ना करता हमें। इस और हम एक शीशी की जगह दुई शीशी पी लेते थे। तोहे तो ज्ञान बुद्धि बताई कुल बेकार ही है, तू तो खुदे ही ज्ञानी है, तबे तो तू हमरे ऊपर मोहाबे नहीं करता। ई कौन बात हउए में नहीं मोहाई? एक महीना बिना अपने नैहरे चली गए रहे, जब हमारे याद आवत रहा तब का करत रहे? अच्छा, तब का करत रहे? हाँ। जब तोहार याद आवत रहा, तो हम सरलही कुकुरिया के एक लाठी मार देत रहे, तो तोहार आवाज सुने के मिल जात रहा और दिल के हमें तसल्ली मिल जात रही। श्रेयांश के पापा, और हमहू एक रिकॉर्ड बनाए के तबे दम लेबे। अरे, कैसन रिकॉर्ड हो? अरे, उहे हाथे में प्लास्टर लगत देखे होबा, गोड़े में प्लास्टर लगत देखे होबा, मगर पिछवाड़ा में प्लास्टर लगत ना देखे। अच्छा, चलते घूमे। हाँ, तो सबके तो कौनो काम बटबे ना करा जाए, खाली घूमबे टहरबे करा। तो जी, ऐसन करा, उनके घरे में बैठाइला, उन्हें बासन मजवावा और खाना बनवावा, चूल्ही कुलूथा करवावा, पोछा कुल मरवाई दे, तो सही रही उन। अरे, कपड़ा धोए दे, तो कपड़वा ही फाड़ जाए ना, ऐसन धोए। को? बर्तन माजे के बर्तन ही फोड़ दे। खाना ऐसन बनाइए, खानवा हम सभी ना खाए, खानवा हम नहीं खाए लागत है। हाँ, ये धरती बोझ है, बताई तो सही है। चला, मार खाए के आ रही साल पौआ। चलते। चाची, वैसे जौन तू सड़िया निकाले, बहुत नीक लागत है, बहुत सुंदर। अरे, ये हमार बड़का भैया गए हैं बम्बई से। कहवाऊ जिन सारे के। सारे जैसे हमें एक साइकिल दे दे हैं, तो टूट गए, 6 महीना से टूट गए। हैं, वो सार है सर, हमारा दुश्मन है सारू। हैं, और ओकरे बाद एक भैंस दे, वो रोज तुड़ाए रहा है। हैं, और बताई तो का? हाँ। ये और एक है, वो रेडियो घड़ी दे दे हैं। घड़ी दे तो घड़ी थोड़ा सा काहे समझिए ना, बताए सही, हमारे समय खराब चले लागे। अच्छा। अब रेडियो एक दे दे हैं, रेडियो दे दे हैं तो उसरवा कबो सुन नहीं पाए। रेडियो दे दे हैं का, वो जंग लगो में। काहे को चाचा? का कही, जब इनकी आवाज से सुने के फुर्सत में तब न वो चले, आवाज चले। अच्छा। जी। ये उल्टा ना है बोले तो सारे सार न कहते और का कही? हैं? गाइस, अगर वीडियो अच्छा लगा, वीडियो को लाइक कर देने का। आपका नाम क्या है? मेरा अरविंद कुमार है। आपका नाम? डाली श्रीवास्तव। मेरा नाम समीर जाटव है। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।